जैसे बरदा कूटा जात है, वही तरह तोका दुनो जने का कूटब। अरे यार, नाक कटाए ले हा। यहाँ कहाँ टहरा था? अरे आवा है घूमे टहरे। स्कूल खुले चलता है ना, जल्दी आओ। चला हमारी तरफ चला। चलो। अरे, कहूँ दादा हमार कहाँ चला गए? हमें लगा था कहीं छगड़ी से खोल दे हैं, देखी तो। छगड़िया तो यार चरत यहाँ ही है, लेकिन दादा के पता नहीं कहाँ है। हमें लगा था खेतन में है। खुश रहा, खुश रहा, बड़ा के हुआ, बहुत खुश नजर आवता हो। हम अच्छे नंबर से पास भई। अच्छा? हाँ। वाह, वाह, वाह। तो कतरे नंबर से पास बा? हर साल एक जीरो पावत है। अब की? अब की दुई जीरो पाए। शाबाश, शाबाश, शाबाश। तब तो तुम विक्स में नाम कइ दिया हो अब और की। का दादा? वाह, वाह, अरे, वाह। मेहनती तो करत रही ने। अरे, रतियो दिने जुटा रहत रहा है। अब की मास्टरो मेहनती रहन, तोरे साथ मेहनत के है। और दादा, तबे तो उतना नंबर मिला है। हाँ भाई, मेहनत के रहा तो मास्टर बहुत सही रहा है। तो मास्टर का कुछ खुशी में मिठाई उठाई खवाया कि नहीं? अरे दादा, जौन पैसा दे रहा, खर्चा होइ गवा है। हाँ। वही रिजल्ट पावा, वही तो भागते आवा। अच्छा, तो लिया ले जा, खा। ये 100 रुपया? अरे, 100 रुपया में कम यार, में चाहे कलाकंद ले लिया हो, हाँ। और चाहे छेना वाली ले लिया। दादा, चलता हूँ फिर हम। हाँ, चला। अरे, सुनो, पहले मास्टर का खवाए दिया, हाँ। तो आया गाँव वालन का खवाया फिर। हाँ दादा, ठीक, ठीक, हाँ। ठीक, ठीक। ए, गाड़ी स्टार्ट कर। हाँ। न पगले में है, न सिर्री में है, और 00 नंबर लेके आवा है, मार एड़ी चुम्मत है। पैसवा आखिर ताई दीन है, कहाँ देखी, का करत है। अरे, स्कूलवा या हरिया है, गवा या हरिया का। अब जाई देखी तो कहाँ का जात है, का करत है। एरिया का पता लाग गई, यही यार का आवा, देखी कहाँ गवा। अबे चला आवा ना, स्कूल का टाइम होइ गए, कौनो चला आवत तब है, का जानी वही आया होता है। ये तनी देर लगाए दिहा, और लड़कन का देखा का है हमें। आयो रे माँ। वो पास भा है। पाँच पाँच बूंद नौ। वहू मा, अब वहू मा, अब पढ़ाई तोहार शुरू हो चुकी है। ठीक है, ये बताओ कौन सा सब्जेक्ट अच्छा लगता है? अब ध्यान से पढ़ा है। और जौने आगे नंबर तुम्हें फर्स्ट क्लास और तुम्हें नंबर दे। जैसे दारू ना आया है पाँच पाँच दाई, हाँ, हाँ। वैसे पानी डाओ। रुको जरा, पाँच पाँच दाई। सबर करो। तब 10 दाई शुरू पूरा हुए। अच्छा। कलाकंद मंगाए यार, छेना मंगाए। कम होए तो और ला दी। जैसे बरदा कूटा जात है, वही तरह तोका दुनो जने का कूटब। पहले कान पकड़ के उठा बैठा, कान पकड़ के उठा बैठा दुनो जने। तू उनके कान पकड़ा, वो तुहार कान पकड़े। उठा बैठा। उठा बैठा, नहीं परे भाई ने भर रहा से। उठा बैठा। मारे नाक कटाए ले हा, मास्टरी अब लड़का बनी हा तू, समझे नहीं? मर्द मारा, तोहरी गाड़ी का पुट्ठा छाड़ दिया मास्टर।